दुलहनिया, ए दुलहनिया, अरे खुरपिया निकाल के लिया, एक लोटा पानी लेता जाए है, घास निकाली खेते में से। इनकर तो काम और ना सही रहता है। हाँ, देश के घरे पतोह बाटिन, बनाए बनाए खाए खाए, हाँ, खेती गिरहस्ती करत बाटिन, बाकी एक बनाई लेही, खाए नहीं, तेने खटिया तोरे के चाहे। ई ना बाटे कि कुआर चलत बा, कातिक चलत बाटे, आ जवन आषाढ़ सावन के खेती लहत्तर बहत्तर होत ह, कायदे से हमर घास पात निकर जाए, तब त जोन्हरी खाए के मिले, आ नहीं सुबह सोचत ही खरीद के आए, एक दू ठो मिल जाए बस, आ ए खरीद अम्मा, का हो? अम्मा, का? तोरे खेतवा में बहुत बड़की बड़की घास लाग बाटे, जाई छोल ले का? हमरे खेतवा में घास लाग, छोल ले? हाँ, बहुत। काहे बहिनी? हाँ, काहे छोल लेबू? काहे चिल्लात हू अम्मा, पूछता है ना। नहीं, पूछे जरूरत ना, पूछे के जौन चीज रहत ना, सोच समझ के पूछ जात है। ई बतावा, हमरे खेतवा में घसिया तू छोलबू, त पाँच ठे गोरुआ का हमार उपवास करिहै? अच्छा ए अम्मा, तू इस तरह हम्मा घौघियात हऊ, पूछत हई त तू घौघियात हऊ, त का उ मोटकी तोहार हित हऊ का? हाँ, जौन उ छोलत है जाए के हाली हाली। कौन मोटकी हमार हित है, कौन पतरकी हमार दुश्मन है? हाँ? तू कहे का चाहत हऊ? तोहार दुश्मन है, उ तोहार हित बाटे। हाँ? हाँ? ए बहिनी, न तू ही हमार दुश्मन हो, आ न केहू हमार दुश्मन है। का तू कहत हो, कौन मोटकी, कौन पतरकी हो? अच्छा बतावा, इतनी घास लगल बा, मोटकी जाए गबर गबर मार छीलत बाटे, और हमें तू मना करत हो, मतलब नेकी के जमाना ना आए बा। हमरे खेते में? और का? हमरे खेते में छोलत है? तब का? अरे मोरी माई, अरे दादा हो दादा, अरे बाप रे बाप, हमार एक जौन कुकुर पतोह आई बाटे ना, ओहसे हम परेशान बाटी। का हमरे बड़के खेतवा में छोलत बाटे? हाँ, आधा खेतवा साफ कई देले ह तोहार। अरे राम हो राम, भला बतावा। हम तोहसे पूछे आइले त तू हमें घौघिया देत बाटी। ना रे तीरे उहाँ छोलत है कि उ वाला साफ कई लेई, आ उ वाला त छोली। कहो हमरे पाँच ठे गोरू खुदई बाटेन, आ वो राड़ जवन है कि हमरे खेते में घास छोलत है, तू देखू अपने आँखी। अरे हम देख के आवत ही अम्मा। कई दिन देखू है? अरे उ तीन चार पाँच दिन से करत बाटे, पूरा आधा खेतवा साफ कई देले है। अच्छा, अब खेत में हमर बाटी? हाँ, वही है खेतवा में। रोज को छोलब। देखे है ना ओके, हाँ। तो हम सोची तू ओके कहले हऊ तो जाई अम्मा से पूछ ले, हमहू चली कई ले। अरे नहीं बहिनी, तोहू पागल बाटू। हम छोली थे काटे तो वही गोरू हमार खात है, एक झउआ भूसा मिलाई दे, चार झउआ हरियरी हो जात है। हे देखा अम्मा, तार पतोहिया तो आई गइल हो। पतोहिया हमार जब लायक रहतै ना, त का करे के हमरे खेतवा में गोड़ा धरतै? का हो? का भई अम्मा? करे खेत बारी का सब घरे दुआरे में झांकत है, देखत है, हाँ? बड़के खेते में सुनत है कि पड़ोसिया घास छोल ले जात बाटे, अच्छा त चढ़ तो तब सीधे देखात है, का करे तू देखबू? ए बहिनी, का अम्मा? छोल भरन छोलत रही ना? नहीं, छोलत है। छोलत रही ना? हाँ। देखा बहिनी, हम छोलन ना देब घास अपने खेते में। अब हम चोरे से छोले हैं ना, उन्हें चलते ही अघवाई। काहे से कौन हमसे पूछे ना रही ना। बतावा अम्मा, अब ओकरे मतिन हमहू चोरी से कइ लेले होई, हाँ। त नीक रहल होत। अब पूछ लेली त बेकार हो गई। ए बहिनी, अगर चोरी से हमार घास छोलान होए, आज तो उनकर ऊ हाल करब, ऊ हाल करब ना कि जितना उन घास करे न होइए ना, उतना हम निकाल लेबै। अच्छा, बतावा। चली थे ना। बतावा अम्मा, हम ईमानदारी से अइली पूछे बदे, हम्मे तू घौघियाए देलू। ए बहिनी, देखा, घौघियाए के मारी देहे कि गोरू चौवा हमरे ढेर हैं, जानू, हम केहू छोला न दे। चला ही लागे हमरे संगे, चला देखी था, उन घास छोलत है, छोलवाई था। अरे बहिनी, बहिनी, जोर से बोला। अरे बाप रे बाप, आए न जाए बहिनी, एक आध बोझ कइ ले, लप से, लप से तब जाई। हाली हाली होइ जाते भगवान, हमार एक बोझ खाली होइ जात, भाग जाई। इतने चला में। अम्मा, देखा, देखा, ओतना तोर खेत साफ कर देले, देखा। अरे राम हो राम। देखा यार, कुली कुल का हो? भगवान। देखला, देखला नहीं तो कहबू कि हम झूठ बोला ताली। देखा, निहुर निहुर के करत है, देखा। सही कहे दुल्हनिया, तै आइ न होते त ई हमार घास के साथे साथे जोन्हरी बजरी कुल साफ कर अरे हे अम्मा, का करे है तार हे अम्मा के नानी, चुप रहू, बताइ देत हई। काहे के मार रहा पूछे? छाव, छाव, हे अम्मा, केहू पूछे ना है अम्मा, जोन्हरिया तहार देखे रहा घास हमके निराय दी पढ़ा थे जोन्हरी, अब जीरा उरा फेंके लगे तो होइ जाए गुहा बैठे लगे, यही के नाते हम निकालत रहे घसिया। अच्छा, हाँ। बड़ी चालाक बाटू तू, जीरा उरा गुहे उही निकल जाए। हाँ, तू आऊ हमरे खेते में घास छोले, ई बता, हमरे गोरू नाई बाटे? ए अम्मा, नैया आए है खाली घास चरे। अरे, रोज आवेला अम्मा, छोले रोज है। आवेला। हाँ? हे, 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 बड़ी रांड़ी है, आग लगावत है देसवा माई। ई बड़ी दुष्ट मेहरारू कुकुर हौ एकदम। कुकुरे कुकुरे हर जगह नाचत रहत है। अम्मा, हम बताऊ तो है और हमें गरियाऊ तो है, देखा ई ये। बाटे। नहीं, कहा कैसन का तो रोज करत ही, हम आज के करे है? हम तो जानी। करे ना, करस के तोरे हम तो जानी के करे। पकड़ा रे, तही करे है ना? ये पकड़ाई वही कही। ताई पकड़ा ना, तही करे है। ए, देख के माई, ये नहीं, वो ना जाती, वो उनके वाले में ना रोज ऊपर पर लेके आती, हाँ, जो, जो, बताई। जो, कह दिए, तो जो। के करिया तो कहीं देते तो झापड़ के हाँ, ताई। चोरियो करत है, सीना चोरियो करत है। तो और खाली अथुआ रखा थी, नहीं तो अबे यहीं गिरा के मारी जो। अरे, अब तू मरतू, हम तो है ना मारित का? ए, एकर मतलब जबरी छोलबू तू? जबरी ना है अम्मा, हमें एक दिन छोले, काहे के हमरे ऊपर इल्जाम लगावत रहो? छोला तो हमरे खेते में, छोल के पूरा घास साफ करे, हमारे पाँच गोरू ना, आ? ऐसे छोला। हाँ, ऐसे छोलबू तू? छोलबै, घास हो, घास हो, खेते बाड़े में नहीं ना जाए, कहाँ जाए छोले? हमरे गोरू ना है, नहीं ऐसे छोलबू तू? हमरे गोरू ना है? कहीं ना है। हमरे भरोसे रखे हऊ? नहीं, हम तोरे भरोसे ना रखे। खेते में देखाऊ जी ना आज के बाद। डाड़े में। हमरे खेते देखाऊ जी, बता दे नहीं, नहीं, रड़कतऊ गइन बताइन है ना, तब तू आऊ। के करियो, कहे कहूँ करियो तेरे। मार दे। अरे मार, अब ठीक, मार, मार, बहुत, बहुत, मार, मार, चोरी, दूसरे सीना चोरी। एकर अम्मा का देखिए, का अम्मा देखिए, जैसे चोरियो करा, सीना चोरियो करा। तू हमार परवा धई न। ए, पंचा, देखा ये फलाना बा, हमार परवा धई। ले, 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 ले।